तो हइये है, हमरे लोग अपन हिस्सा काम कइ लिहे जाए, ओन अपन हिस्सा के काम करिहें। काहेन गुठला बहिनी वारा न्यारा करे, हमका पता रहा जब अइहें उन्हीं किहाँ खइहें, उन्हीं किहाँ पीहें, उन्हीं किहाँ रहिहें। एक काम कर छोटकी, देख अपने सबन पूछा जाए, देख खात हैं अपने किहाँ कि ना खात हैं। हे मझिलाई जिज्जी, अपने सबन चाहे जेतना कोशिश कइ ले ना, अपने लोग किहाँ ना खइहें। देख बहिनी गुठला, जौन वारा न्यारा करावे के होए कराई दे, और छोटकी मझली और हमरे बड़की में दस डंटा है, हमार मोटकनी अइसन ना है। अरे अम्मा चुप रहा, बहिन तो आई है, तनके सबके बतिया जान ले दा, कैसे का माजरा है, का ना है, केकर का गलती, केकर ना, तब तो कुछ कही। का है बड़की भौजी, देखा वही मने वक्त तो फोन ना आवा। हे मझिलाई जिज्जी, फिर फोन आवा, फिर फोन। चुप रहा, सुनाई दे, सुनाई दे, सुन। खाली कान लगाए रहा, कान। उठाओ भौजी, देखा केकर फोन होए। हेलो, हेलो, हाँ, के होए? हेलो my darling, कैसी हो? अरे गुठला बहिनी, उहे मनेवा होए, उहे मनेवा। अरे जिज्जी, मझिला जिज्जी, उहे मनेवा होए, उहे मनेवा। हाँ, हमहू सुनत है, चुप रहा, खाली कान लगाई के सुना। लाव दे तो देखी कौन होई। ला हमका दे फोन, हमरे घर मा आग लगाई के आराम से सोवत है, देखी कौन है। नहीं अम्मा, तू रहा जा तो, लावा हम बात करी, लावा भौजी दे तो। हलिया गुठला बच्ची, तू बात करा, देखा कौन होई। हेलो। हाँ, हाँ, हेलो, आप कौन? आप कौन? अरे भैया, काहे इतना डेरात है? अरे जौन तोहरी मोटका मोटका कहि के बोलत रही ना, उन्हीं के नंद हम बोलत है। काहे डेरात है इतना? हमार नाम गुठला हुए, बोला का हाल चाल बा? अरे बाप रे बाप, ये तो गुठली है। अरे का है, बताइए सही से, के है? बता दो तू के हो, गाँव गली गोहतरी हुआ, देवर ओवर लागत हो, मजाक करत हो तो अबहिन बता दो, अबहिन सबेर है, नाहीं तो आगे चल के हो जाई बहुत बवाल। हेलो, हेलो, फोन काट दिए दहिजरा पूत। बड़की भौजी, अभी 2-3 दिन फोन हमरे लगे रहा दो, जब तक ई बता न दे के है, तब तक हम लिहे रहा पे मोबाइल। बड़की भौजी, हुए चाहे न हुए, ई गउँवा घर के के हुए, के तुमसे हँसी मजाक करत बा, और तोहार लागत देवर, हमार लागत भाई, तबे हमसे ना बतियान, हमसे तबे ना बतियान, हमें तो कंफर्म है कि हु अपने में के हुए। अरे केहू हुए दहिजरा काटा, चाहे जे हुए गाँव मोहल्ला का या घर का हुए, केहू हुए, ओका बताई दे कायदे से, ओके मजाक के चलते जौने हमरे घर में बट गए चूल्हा। ई तो बात तो सही हुए अम्मा, कि जौन है मजाक तो करत हैं ठीक है, लेकिन ई हद तक ना मजाक करे कि हमरे घर में चूल्हा अलग बिलग होई जाए, ई हद तक पहुँच जाए मजाक। गुठला बहिनी, तुमका कैसे पता चला कि केहू गाँव घर का मनई हुए मजाक करत हुए? कौन भरोसा कि कौन जाने के सही हुए? वो तुमसे बात करे ना चाहत हुए, खाली बड़की जिज्जी से बात करे चाहत हुए। का मझली भौजी, छोटकी भौजी, दोनों जनी काहे एकदम सनक गए हैं? तो लोग का लड़का बच्चा समझ गए, लेकिन तोहरे लोग ना समझे। का पता गाँव मोहल्ला के हुए, बड़की भौजी से मजाक करत हुए, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी समझ के कहे कहे के, और तोरे लोग जौन है इतना ना समझ है कि घर के चूल्हा अलग करे में लग गए है, घर बर्बाद करे में लपटिया गए है। अरे बहिनी, जिन कहा, तब से हमरे घर में ऊ का चाहिन, ऊ का चाहिन मचा बा, हमरे में खा, हमरे में खा, ऐसे करा, वैसे करा। जब हम चाहित है कि जितने की एक चूल्हा जले, वतने हमरे घर में दुई चूल्हा जलत बाए। चाहे गाँव के लागे के भाई, चाहे के लागे भौजाई, खाली हमका मिल जाए ना तो जूता चप्पलन से हम इसे बात करब। ले भौजी, बात करो प्यार से, खूब प्यार से बात किहे, मिले का बुलाओ। हाँ, तू सही कहा था गुठला बहिनी, लावा खूब प्यार से बात करी और मिले का बुलाई। और एक बात और भौजी, खूब प्यार से, प्रेम से जानू जानू कह के बात किहू, ताकि जौन है तनको का शंका ना हुए, आ जाए तुम्हारे झांसे में। Hello. Hello my sweetheart, कैसी हो? मैं तो ठीक हूँ माय स्वीटहार्ट, आप बताओ, आप कैसे हो? हाँ बड़का भौजी, ऐसे ऐसे बात करा मिठुआ मिठुआ। अरे डार्लिंग, जब आप मुझे इतना याद करते हो तो आओ मिलते हैं ना कहीं पे। अरे दादा रे दादा, ये तो जाना एकदम सही सही मान लिहिस। अरे क्या हुआ, आओ कहीं मिल लो मेरे प्यारे प्यारे जानू, हमारे पुराने पुराने लवर। का भय, का भय बड़की अम्मा, फिर फोन आवा का, ओ मनेवा का? अरे जानू, मिलने मिलाने की क्या बात है, फोन पर ही ऐसे प्यारी प्यारी बातें कर लिया करो। अरे नहीं नहीं भाई, हमको मिले थे आपसे, आप बहुत अच्छी अच्छी बातें करते हो, इतनी मीठी मीठी बातें करते हो, मिलने का बहुत मन कर रहा है। ये मझला जिज्जी, कुल जौन है बड़की के जिज्जी के नाटक हुए, खाली हम पंचन का ऐसे फंसावे खातिर। देखत ना हो कितनी मीठी मीठी बात करत है। हाँ हाँ, तब और का लागत है रोज बतलात ही, तब तो इनका इतना अच्छा प्रैक्टिस है लबर लबर कह के बतियाए के। ए भौजी, भुन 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 न लगाए रहत जा, तोरे सबके दूसरे के परेशानी ना समझ में आवत, अब्बे ये परेशानी तोहरे सबके ऊपर होत। अरे माय जानू, साइड में कौन बोल रहा है? हे भौजी, बता, मिले का जगह बताई द्या। बुलाओ, बुलाओ बड़की अम्मा, ऐसन लात जूता खियाए जाए, तो ऐसन लात जूता खियाए जाए, जौन हमरे बड़की अम्मा के फंसाए बा कि पूछे ना। Hello, hello. हाँ, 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 का कहत रहे ना जानू? आप तो हमें जानते हैं, हमार घर दुआर सब कुछ जानते हैं। हमरे पिछवारे जौन झलिया बा, वही में जौन है आ जाए मिले। अब फोन से बतिया मजा ना आवत बा, अब आपसे मिले के बहुत दिल करत बा। आप हमसे मिले, हम आपसे मिली, तो बात कुछ और आगे बढ़े। हमहू आपका बहुत पसंद करे लागेन। अच्छा ठीक है, ठीक है, अकेले में आयो मिले। अरे हमरे घर में केहू पता ही ना है, अकेले ना आइबे मिले त का पूरा गाँव लइके आइबे। अच्छा ठीक है, काम वाम निपटाई ली, अब तब आई के मिली थे, ठीक है? अच्छा ठीक है, okay, bye, see you my darling.